हर देखी जब तोहरा के दिल धड़के। बीपी हाई हुई, दवाई लइ लियो। अरे नाही झिनकू क अम्मा, हम तो गाना गावत रहेन। अच्छा अच्छा, हम तो कुछ और समझेन। बहुत समझदार हइये हू। झिनकू क बप्पा, जातेउ चौराहे पहि पानी पूड़ी लइ अउतेउ तो। बिल्कुल सही कहिउ झिनकू के अम्मा, हमरो बड़ी मन कहत रहा पानी पूड़ी खाए का। लाव पैसवा, जाई लइ आई लपक के। हमरे पैसा कहाँ है? तो हमरेउ नाई है। हम्मे वसे नाई मतलब है, हम्मे चाही तो चाही। देखो भाई, बरखा महीना चिरई सुग्गा उपास करत हैं। मेरा भी दिन गिर गया है, पैसा नहीं है मेरे पास। हमरे पास तो जहरवो खाए भर क नाई है। तो हमसे लइ लियो। का कहो, तनी जोरे बोलो ई। इहै कहित है कि तबउ तू सुकून मा हू हमसे। ऊ कैसे? तोहरे तो है नाई तबो ठीक है, हम तो माइनस ही। भौजाई, काव सबेरे सबेरे झूठ बोलत हिउ? का रे सारे, तोर दिमाग खराब है? अरे हम तुहैं नाई यार, भौजाई का कहन है हो। हम तो कहित है हम्मै कहत ही, तै हमरही पीछे परा रहत है हाथ धोए के। कहो भौजाई, अबहीं कल्हिया तू 500 के नोट तुरायु है। अउ कहत हू हमरे पैसा नाई है। ऊ दखिनहा कइ रहा, कलुआ 10 रुपया मांगत रहा, हमसे कहिन छुट्टा कराई दियो जिज्जी, नाई ऊ देख ली तो कुलिहै लइ ली। अच्छा अच्छा, यह बात है, ठीक है, तब कौनो बात नाई है। सुखवा, तै नाई जनते, हमरे पैसा रहत है ना, तो हम पैसा क पैसा नाई समझित है। काहे से ज्यादा कंजूसियो ठीक नाई हुअत है। ऐसे रिसियावन के माई पैसा खर्चा करे के नाई जानत ही, कन खाए के धन बटोरत ही। अरे तो का भय, बचाए रही हैं तो उनके कामे आई। कुछो नाई कामे आई। उपरा से ना केउ लाद के लाए है, ना केउ लाद के लइ जाई। अरे ऊ बात तो सही है, लेकिन जीते जी बहुत काम आई। कुछू नाई कामे आई, ढेर कंजूसियो नाई नीक हुअत है। कल्हिया के बात बताइत है, हमरे सामने के बात हुए, हमरे सामने के। 500 के नोट ऐसे हाथे में मुड़ियाए रही, मुड़ियाए मुड़ियाए पैसवे गल गए। बताओ कौने काम के पैसा? मने कुछ खाए पी लिहे होती तो आत्मक संतुष्टि होइ जात। सही कहो बनवारी भैया। झिनकू के बप्पा, ई लियो। अरे तू तो कहत रह्यू जहर खाए के रुपया नाई है, ई तो 500वा हुए। हम ई कहत रहन जहर खाए के रुपया नाई है ना, फुलकी और पानी पूरी खाए खातिर तो हइये है। झिनकू के अम्मा, आज तुहैं बढ़िया फुलकी खवाइत है मलाई मार के। अरे मर्दवा, मलाई मार के चाय मिलत है, फुलकी नाई। ए, चुप रह बे, 500वा देख के दिमागे नाई काम करत है कि मलाई चाय में परत है कि फुलकी में। बनवारी भैया, हमहू चली? का करे, पत्तलवा चाटे? अरे नाही, वका 500वा देबो तो उधई लेई, पुरान बाकी हो ओकर। छुट्टा कराई के लइके जाब, तब कैसे धइ लीहैं? हम आइत है पिछवा पिछवा ना, हम बताई देबे आज पैसा बहुत है इनके। लइ लियो पिछला हिसाब, नाई पइबो ना कब्बो। चल मनहुसवा, तहूँ चल, तहूँ खाई लिहे 5 रुपया के। हाँ हाँ, बनवारी भैया का दिल नाई, दरिया है दरिया। कहियो वही में बुड़ाए बुड़ाए मारब तुहका। तुहैं हमरे प्यार पर शक है, कहो फुलगेना। अरे याद करो, तू जौने स्कूल में फेल भयू, उ स्कूल फूंक दिहन हम। उ तो बाद में पता चला कि मिस्टेक होइ गई, उ स्कूल नाई, सुखे काका के घर रहा। घर वालेन के आज तक कहा नाई मानेन। कहे भैया पुरुब जाओ तो हम पच्छू जात रहेन, बस खाली तुहैं खातिर। तुहैं सिर्फ पैसा से प्यार है, कल्लू से नाई। तो सुनो, पैसो बहुत जल्दी हमरे पास हुए वाला है। अब कल्लू लीहैं सुपारी। अरे मर्डर करे वाला सुपारी नाई, पाने में डारे वाला सुपारी, और उहे बेचब, और उहे बेच बेच बहुत बड़ा आदमी बनबे हम। जहिया हमरे पैसा होइ जाई ना, जहिया तुहूँ हम्मे करिया नाई, चाकलेटी कहबू। हो लगतावे ले ली परनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। हो लागत आवे ले ली परनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। हो दिलवा लगवनी समझ न पवनी, हो दिलवा लगवनी समझ न पवनी, देले बिया दिल पे निसनवा रे। हो लागत आवे ले ली परनवा रे, धोखा देले बिया फुलगेनवा रे। अबहीं तोहार आशिकी के भूत उतरा नाई है, दहिजरू के पुतऊ। अब मम्मी तोहा हमरे भरोसा नाई है। ई आशिकी के भूत नाई, आपन टैलेंट देखाइत है। कवन पता कहियो हमहू वायरल होइ जाई। तुहे देख के सभे चैनल बदल दियत होई। वायरल हुए के तो बड़ी दूर की बात है। मम्मी, रानू मंडल वायरल होइ सकत ही तो हम काहे नाई? रुकि जाओ, हम तुहे वायरल करित है। सबेरे सबेरे बहाना मार देबो कि पेट पिरात है और पढ़ाई लिखाई जाबो ना और दिन भर रील बनावत हो तू। अरे, अरे छोड़ दियो मम्मी, हमार कवन गलती है? अच्छे अच्छे रील बनावत है और पेट पिराए के बहाना का करे मारी हम, लेकिन पानी सबेरे बरसी और स्कूल जाए के टाइम बंद होइ जाई। अच्छा, तो यही नाते तू पेट पिराए के बहाना मारत हो। अब पानी स्कूले जाए के टाइम बरसा करे तो का करे बहाना मारी हम? तू यस नाई मनबो। हे मम्मी, ऊ के हुए, पापा हुए का? केहू तो नाई हुए रे दहिजरा क पुतवा। कहाँ तक भगबो तू? भुखिया लागी तब तो अइबो घरा। आओ तब आज तुहका बताई हम। और ई तोहार हारमोनिया आज हम फोर फार के चुरकुन कई देबै। हंसो ना, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और हाँ, आप लोग से रिक्वेस्ट है, निवेदन है, अनुरोध है कि अगर आप लोग वीडियो यूट्यूब पर देखत हो तो यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर कइ लिया जाओ, और अगर वीडियो फेसबुक पेज पर देखत हो तो पेज फॉलो जरूर कइ लिया जाओ। यह से वीडियो आप लोग का लगातार मिला करी। और लाइक और शेयर करब तो बिल्कुल ना भूला जाई। वीडियो अच्छा लागत होई तो शेयर जरूर करा जाई। वीडियो खाली मनोरंजन के दृष्टि से देखें। मिला जाई अगले वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद आप सभी के।